करो, तू ठीक होइ जइहो, बिल्कुल छिकाइ जइहो, नीक होइ जइहो, तू चिंता ना करो। देख लो हम तोहरन कत्ती या आपन कान देखो छुच्छे लिहा हम बेच डारेन। लइके गयन सोनार घरे दे आयन। हमें लागत है हम ना बचबे, बहुत तबीयत खराब है हमार। ऐसे ना कहो। नहीं, बहुत नहीं, सब कुछ होइ जाई, ठीक होइ जाई। हम भगवान से रात दिन पूजा करीत है और हम यहाँ कहित है कि हमरे पति कहाँ जल्दी ठिकवाए दियो। अरे मानी हम जो कहा थी हर चीज है। ये तबड़वा ना ठिकात है तब ई कुल ना कहो, ई कुल ना कहो, ई हुए तोरे दुश्मन कइहाँ। ई कुल हुए तोरे दुश्मन कइहाँ, ई कुल ना कहो। जतना दादा भैया हैं सबसे लइ लइ आन है रुपया, हाथ जोर जोर मांग मांग। और काने नकुनक सब बेच डारन है, गोड़े के बेच डारन पायल, कहन कि हम दवाई कराई ली। हम जानी धन सब कुछ सही है। कुछु ना होई, तू कुछु चिंता ना करो। बहुत खराब है। हमरे रहते तू चिंता ना करो। हम नीक नीक जो हिन तो तोका हम जरूर नीक करइबे। और चाहे जहाँ तक देखावे के पड़ी, तहाँ तहाँ लइ लइ जाई देखाई, दादा भैया से मदद मांगब, चिरौरी करब, और हम लइके चलब, तहार दवाई कराइब, तोका हम नीक कराइब। अच्छा, ई बताओ। ना चिंता करो तू। हम कुछ होइ जाए। देख लियो, देहवा नाहीं रहेगा तोरन चिंता मइहाँ। हमारन झुराए पागल होइ गएन, जब पागल लागित है, कांटा होइ गएन हम। हम जानी था। हाँ। जानी भाई, तबीयत खराब है हमार, तो तू सुखी थोड़े हो। नाहीं सुखी, हम खाइत पीत नाहीं है ऐसा ही। परेशान तो है ये हो, भूखन प्यासन हमार संग था। अच्छा, एक बात बताओ कि अच्छा, हमें कुछ जौन जौन पूछो तौन बताई, तू पूछो हमसे का? हमें जो कुछ होइ जाई तो कुछ तो का करी हो? हुए तोरे दुश्मन कइहाँ, तू का काहे हुए? तू ये मेरी बात काहे बोलत हो? अरे हम एक बात कही था ना। ना, एक बात, दुइ बात ना कहो। कुछ होइ जाए तो तू का करी हो? दूसर बियाह करी हो? हम यही करा करब दिन भर। अरे अब तो वैसे जिंदगी कहाँ तक कटी? पति परमेश्वर हुआ था, हम यहाँ दिन भर बदलबे। और तू का कुछ हुए ना, भगवान ना करे कुछ हुए, हुए तोरे दुश्मन कइहाँ। और हम बियाह करबे? हम बियाह ना करबे, हम अपने बहिन साथे रह लेबे, हम बियाह ना करबे। तो वह हम कहन कि कैसे भाई कुछ नाहीं, नाहीं, तोका कुछ ना होई। अच्छा। हाँ, हम अपने बहिन साथे रह लेबे, तो बस दिन आई तो। ठीक है। हाँ, तू अल्लाह। नाहीं, नाहीं, तू अल्लाह बैठो। और तै जाई हम दवाइया और ले आई। एक जन से चाचा से कहे रहन कि तै रुपवा कम पड़ि गा है तो दइ दे रुपवा, लावे खाए, पर्चा देखाएन ना, ले गया नहा दवाइया के। तब कहीं ठीक है, आओ हम पैसवा दीत है, तो जाई ले आई हम। जाओ ले आओ। हाँ, जाई दवाइया लेके तब आई था, तू आराम से वाला नहीं समझो दवाइया का खाई हो। हाँ, जाओ। हाँ, जाई। अरे भगवान, जब हम ठिकाने तो हमार मलकिन गिर गई, मेहरारू हमार गिर गई भैया, तबीयत खराब होइगा। तनी भर जो हमरे पीछे इतना परेशान भए, तो अब हम परेशान होइ गए, ये परेशान होइ गिर गए। हमार पुतहु देखो, तबीयत खराब होइगा है, बड़ा परेशानी आइगा है। ले ले आए हैं दवाई कराई भैया, का कही, बहुत परेशान हम, दवाई कराई थन, डॉक्टर खेन लइ गए है। चिंता ना करो, हम ठिकाई जाबे। नाही, चिंता की बात नाही है बच्चा। तू करते हम अपने आप का बेच देबे, बोले तोहार दवाई करइबे हम, चाहे जहाँ से, भैया दीदी बहिनी से सबसे, रो ना, भैया दीदी बहिनी से सबसे ले ले अइबे, दवाई कराई, चिरौरी मिनती के गोड़े पाए गिर के सबके लेके अइबे बच्चा। तो टेंशन ना करो, चिंता ना करो, तोहार जौन कुछ पिराई धुराई हम सब लेके अइबे, दवाई कराई हम, चाहे जौन होई। डॉक्टर का देखाई थन भैया, डॉक्टर कहीं नहीं कि इतना ठिकाई नहीं है, का करी? हाँ, बोलो। कुछ चिंता ना करो, सोचो विचारो ना। हाँ, बोलो। कुछ कहा चाहिए था। बोलो, का कहा चाहती हो? बताओ, जो बताओ, जो हम लेके आई करी। हम ही कहा चाहिए था। हाँ। बतिया मनिहो कि नाही? काहे न तहार बतिया मानब? तू हमार आतंक माने तो हम तहार न मानब? हम ही कहा चाहित है। हाँ। कि बोलो। बोलो कुछ। का कहा चाहती हो, बताओ। हम ही कहा चाहित है। हाँ। कि जो हमें कुछ होए गवा। हाँ, वो तो दुश्मन के यहाँ, ये न जब दोबारा नाम न लिहो, समझो, तोहार दुश्मन के यहाँ होइ जाए कुछ। तो दूसर बियाह करबो कि नाही? भाई, जो फजिल्ला बात कहीं ना करो, हम काहे बियाह करबे दोसर? हम तोहरे बहिन साथे रह लेबे। हाँ? तोहरे बहिन साथे रह लेबे। हमरा बहिन साथे रह लेबो तू? तो का करी? बहिन साथे रह लेबो? हाँ?